दोबारा दिखाई पड़ा ना, काट डारब। एक बात जान जाओ प्रधान जी, कॉलोनी देखते ही तू हमसे 20,000 रुपया घूस मांगत हो। धस ससुर नहीं के। अरे तू तो ओटवा दिया के समय पर दारू मुर्गा चापत रहो हमरे घरे, उ सब कहाँ से वसूल हुए? चुनाव के 2 साल पहिले से दौरत दौरत हमार जूता खियाई गा बाय। अब्बे वह जुतमा निकाल के मारा, तुहां चनपटिया लाल होइ जाए। अब तोहरे बात निकलत बाय, न देबे तुहें वोट। तोहरे वोट की जरूरत नहीं ना हमें, भाग साले यहाँ से। रखे रहो अपन दारू मुर्गा। मूड डिस्टर्ब कर दी एकदम से। कल्लू, पैग बनाओ यार दू ठू। A few moments later. तू खाली एक दाईं इशारा कइ दियो ना, जेका कहो हका दौड़ाए गोली मारी हम। अच्छा बस करो, तो ज्यादा होइ गवा है। अब इनका दियो ना, जाओ घरे अपने आराम से, और सुबेरे समय से आ जाओ, कोई पानी सब कह रहा था। ज्यादा भय बा प्रधान जी, लेकिन जौन गलती होए हमें क्षमा कियो। चलिए बा प्रधान जी।